राम राम भैया, नमस्कार। हम सुनील पांडे, आप देखत हैं अवधी डिजिटल मीडिया। यह समय क्षेत्र में 84 कोसी परिक्रमा मार्ग के काम बहुत तेजी से चलत बा, लेकिन यह काम में जितना तेजी से विकास होत बा, उतने तेजी से विनाश के भी काम होत बा। यह मार्ग पे मिट्टी पटाई के लिए सब गांवन से तालाब के मिट्टी खोदी जात बा, जौन की मानक के बिल्कुल दरकिनार कइके इतने गहराई तक मिट्टी खोदत हैं कि जब तक जमीन से पानी ना निकल आवत बा, तब तक मिट्टी खोदी जात बा। नायब तहसीलदार राम खेलावन बताइन कि 1.5 मीटर तक गहराई खोदे के इनके सबका परमिशन बा, लेकिन ये सब 3 से 4 मीटर गहरा गड्ढा खोदत हैं, जब तक जमीन से पानी ना निकल आवत बा। ई ककोली के तालाब है, आप देख सकत हैं, ई पखनपुर के तालाब है, आप देख सकत हैं कि 4-4 मीटर गहरा, जब तक पानी ना निकल आवत बा, तब तक खुदाई करता है ये सब। हालांकि बुधवार का एसडीएम श्रेया के पास जब एक शिकायत काफ़ी पहुंची, तो वे जब औचक निरीक्षण करे निकलीन, तो सब मशीनें पहले से भनक लाग गए की वजह से पोकलैंड और डंपर ले लेके सब ठेकेदार भाग गए और कहूँ भी उनका मिला ना है कौनो का खुदाई होत की। जबकि आप देख सकत हैं कितना भयंकर खुदाई होत बा। ऐसे ग्रामीण क्षेत्र के संरचना बहुत बुरी तरीके से बदल जात बा। यह तालाब में पहले जानवर पानी पियत रहे, लेकिन अब उनके का होई, जबकि इतनी गहरी हो जात बा।